खाए थे, पहिले खा लेव। कलिवा, अरे तू बताए ना, चुप्पे चली आई। हाँ तो सुना न तेउ का भौजी का कहती रहे कि जो कोऊ सबते पहिले खाई, लक्ष्मी ओही के लगे जइहैं। हाँ तो? तब का, लक्ष्मी में कौनो व्यवहार नहीं। यही के मारे मैं सबते पहिले खइहौं तो मोरे हे लगे अइहैं। अरे मैं खइहौं पहिले, हट इसी का। नहीं अम्मा, मैं अपना का लाई हूँ, तुम अपना का अलग लइके आवा, मैं या खइहौं। नहीं, मैं खइहौं। अम्मा, ये ग्वाबर काहे झींके परी हवा एक दूसरे का? अरे तू का जाना, लक्ष्मी आवे काहे खाए के बाद। तुम जाए दे रहते सब जने। को कहत है कि लक्ष्मी आवत ही खाए ते? ये भौजी कहती रहे फोने में। अरे झूठी बोलत ती, तुमका बेवकूफ बनावत ती। का? हाँ, ये बहिनी बोली रहे ना झूठी कि दुई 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 होत है, यही के मारे वही के बदला लीन है। आ नहीं तो तुम खुद सोचा, लक्ष्मी मिले का होती ते फोन मा इतना हल्ला मारी के बताती का? चुप्पे गुरहस फोरी लेती। या तो मैं सोचबे न भयू। काहे भौजी, तुमका इस करा चाही इतना मजाक कि गोबर खवा दीन?